बहिनी दीदी, बूढ़ा हमार गए हैं नहीं, गोहूँ दाए जात बा, ठेका दइ देहे हैं दावे की ताई। हाँ, तो वहीं गए हैं रखावे गोहूँ, कहिन चल थई हम वहीं देखब, नाहीं तो कौनो गोहूँ हरी वारी करें, चोराए वराए लिए, कहूँ लुकवाए दिए, बाद में उठाए लावे। हाँ, तो बहिनी दीदी, बूढ़ा हमार गए हैं इन्हुआ ट्रैक्टर के लगे, और हम चल थई खाना पीना बनाए लेबे। तो बहिनी, दाए जात बा गोहूँ ढोए ढोए लेके आवे के बाटे, भूसा ढोए ढोए लावे के बा। ओ, फोन करब, मालिक हमरे कहे हैं आवे का, पता ना आज आवे कि बिहान आवे, कौनो पता ना, ना तो वहीं जाए के रखावे के परे बहिनी। वहीं खेतवा में गऊ हाँ, जहाँ दावा बा वहीं रखावे के परे रतिया भर। आज ना अइहैं तो वो आ जइहैं, तब ढोए लावा जाए, दोनों जने बूढ़ा उठइहैं, हमरे सब लाए आऊ। आज हमरे पियवा के अवार हो, नयनवा दुइनो फारके। नयनवा दुइनो फारके, नयनवा दुइनो फारके। आज हमरे पियवा के अवार हो, नयनवा दुइनो फारके। अरे मोरी माई रे माई, जवन जोर से गरजा हम तौ चौंकी उठेन। अरे मोरी माई रे माई, लावा हाली हाली पुड़िया छानी लेई, देखी त ऊपर, हाँ त हमरी जान बदरा आ देखात बा, कजरियात बाटे। हम डेराई ना नदी, हम डेराई ना नदी, दयावा गरजै बिजुली चमकै, हम डेराई ना नदी। त दयावा गरजै बिजुली चमकै, हम डेराई ना नदी। हाँ, तो बहिनी दीदी, अफनाए अफनाए काटेन हमरे सब, और मनई लगाए लेहे रहन, और मनई लगाएन, हमहू हमारा बूढ़ा दोनों जनी काटेन, और ठेका दई के बूढ़ा दवावत हैं, और वहीं रखावे गए हैं, और हम खाना पीना बनाए लेते हैं, और चलत है ना, हमहू वही गाड़ी चलब, गोहूँ वहूँ ढोए ढोए लेके आउब, हाँ, नाहीं तो बहिनी राती होइ जाए तो बड़ी रखवारी परे के रखाए। हमरे तो बहुत डर लागत है खेते से आने में रात के। हाँ बहिनी, हमारा बूढ़ा डरपोकनी नहीं है। वैसे डराई थी बहिनी दीदी, आया कथा ई बदरा आज तड़ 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 करत बाटे। वही हमरे बिजुलिया का डर लागत बा, नाहीं तो जवन बिजुलिया गिरत है, मनई मरी जात, छितराई जात हिन, कहूँ उहे न फाटी परे। हाँ बहिनी, बहुत डर लागत बा हमरे। देवा गरजे बिजुली चमके, हम डेराई ना नदी, हम डेराई ना नदी, हम डेराई ना नदी। देवा गरजे बिजुली चमके, हम डेराई ना नदी। आज हम नहाए बानी शैम्पू से, हमर पियवा आवत है टेम्पू से। आज हम नहाए बानी शैम्पू से, हमर पियवा आवत है टेम्पू से। माई, ए माई, माई, बोलत ही नाई ना। अरे राम, अरे राम, हमरे मालिक आइ गए हमरी जान। आइ दैया, गावत रहन का जनी सुनी त नाई लिहिन। देखत हा, यहीं दखिनाही बैठी बा, खाना बनावत ही बा, और माई माई गोहरावत है ना, बोलत ही नाई ना कि माई कहाँ है, कहाँ ना है, बतावत ही नाई ना। अरे हाँ, अम्मा गए हैं, गौहा दाई जात बाटे, वहीं ट्रैक्टर के लगा गए हैं, कहिन चलत है यहीं बैठब नाहीं तो कौनो गौहा हर वहर करे। हाँ, तो गौहा दावे की ताई ठेका दई देहे यहाँ अम्मा। अरे रोज दयावा गरजत रहा, ऐसे चढ़त रहा, हाँ, आनी बौखा आवत रहा। कौनो खान मनई वनई लगाई के हमहू अम्मा अफनाए अफनाए काटा गवा, बान्हा गवा। तो कहिन अम्मा लावा ठेका दई दिए, कैसे दाई मिले, का जनी भैया कहिया आवे, कहिया ना आए। धत्तेरी के, अरे जब अफना कई के हमका बलायु सब जनी त का करे ठेका फेंका दिए लागी, हैं, नाहीं त वहरी ठेका दीन, हमा पैसा नकसान भवा, वहरी मनई लगाइन, हमा पैसा नकसान भवा, और यहरी हमहू आयन, हमरा किराया भाड़ा लाग, केतना पैसा नकसान भइगा। अरे मुड़वा पर से बेगिया उतार के धरा, हाथ गोड़ धोवा, खाना परसी बनावा, खाना खाए, चला चली गौहा ढोए ढोए ले आवा जाए। देखा था संझलउक भवा बा, रोजे बादर बादर चढ़ा था, हुआ खेतवा में के जाए रखावे सेवाने में, हैं, मारे मासा माछी लागत ही हुआ पन्नी में। नाम, नाम, नाम। ओ, ओ। खाई लेहन हम आया खाई के दखिनाही, और तहूँ खाए वाई ले, और चल गौहा ढोई ले आवा जाए। अच्छा, हमका पहले ई बतावा कि तू हमरी ताई साड़ी वाड़ी लेके आए है कि ना लेके आए है एक्का उठावारी? हैं, नाहीं तो बूढ़ा एक्का साड़ी साड़ा खरीदबे नाहीं करतिन। इहे पुराना पुराना पहिरत है ना, कहिया से हमारा पहिरत पहिरत जीव अकताई गई, हियाँ फाट गई बा, आचरा पर फाट गई बा, हे हियाँ जहाँ वाढ़ा जाता मुड़े के फाट गई बा। हैं, नाहीं तो बूढ़ा खरीदबे नाहीं करतिन। तो साड़ी वाड़ी हमरी ताई लाया है कि नाहीं लाया? अरे नाहीं दखिनाही, साड़िया हम लाए हैं, चार साड़ी लाए हैं। और दुइ ठो दोनों भौजी के ताईं लाए हैं, एक ठो तोहरी ताईं, एक ठो माई के ताईं, तीन ठो लइके आए हैं। अरे भौजी न फौजी हैं, मारे रहिन, हमार आँखी वाँखी ऐसे लाल लाल करिया करिया कुली भई गवा रहा, दुइनो जनी हमका मारिनी, गेहूँ काटे बलावे गए रहन। साड़ी ना तो फाड़ी वाला का दियब दुइनो जनी का, हम चल थई दुइ ठो धई लिया भाई, और दुइ ठो रहे, एक ठो बूढ़ा के दई दिया, एक ठो हम लई लिया भाई, और दुइ ठो पहिले धई लिया भाई। हाँ, तो भले न देबू तो न दिया भौजी, दुनो जनी नैहरवा जब जाए के पहुँची, यहाँ गोहूँ वोहूँ कटउबे नाई किहिन, त का दिए बन के दुई जनी का। जब कमावा नाई करत रहिन, खाई खाई सुआवत रहिन, और जब गोहूँ काटई बा तब भागी गइन, तो तई धई ले, धई ले, तई पहिरी सु आपन नीक नीक लाए हैं ना। ये खराब खराब पहिरत यहाँ का यहाँ से। एका अब धई दिया, एका ना पहिरू, नीक नाई लागत ये, नहीं तो। हे देखा, बहुत सुंदर सुंदर साड़ी लाए हैं। हे, ई हम ललकी लेबै, ई हरियरकी लेबै, हे जौन कई बाई इहो लेबै, ई तीन ठौर हमहीं लइ लेबै। हाँ, नाहीं तो कहियो लौटे हइये नाहीं, ना कहियो बूढ़े खरीदे। अब लइके आए हैं, अब बूढ़ा हुआ है खेते में, अब हम चलत हई एका तीनों धई लेबै। और एक ठी चलत हई पहिर के चलबै, और दू ठो धई लेबै। और एक ठौर हे वाली जवन है, ई पुरान पुरान देखाती बा एक ठी, एका दइ देबै बूढ़ा का, हाँ, पुरनिया हुआँ पहिरे डारी है, ई हमका नाहीं नीक लागत बा। और ये जवन ललकी बाटे, हरियरकी बाटे, एक ठी और बा बनारसिया वाली, नए नए डिजाइन के साड़िया हमें बहुत नीक लागत बा। चल थई एक ठी पहिर लिया भाई, हाँ, चल थई गोहूँ ढोवे, हाँ, नहीं तो अब उनके दुइ जनी चली गए हैं नैहरे, उनके सबका हिस्सा हमहीं दइ दिया भाई, दिया बुआ बना, हाँ, नहीं तो हमका मारे रही नहीं, वैसे हमार दिया बना, मारे ना होती तो भला दिया बहु करी थी, हाँ। खाए खाए वल्ली रहती, नहीं बने बनाई दिया तरह। आ तब के हमका दुनो जनी मारी नहीं, हमार आँख वाँख एकदम लाल लाल होइ गई रही ही। बूढ़ा लाई के फाहा वाहा धरिन तो जाए के हमार आँख ठीक भई है। का रे दखिनाही, दुइना भौजी तहिका या समारी देहे रही नहीं कि माई फाहा वाहा धरत रही अँखिया पे। हाँ, और का? ऐसन त मारे रही दुनो जनी। अच्छा, धर उठाओ दखिनाही, जौन धरे उठावे के बा, चल, चली, गोहूँ ढोए ढोए लावा जाए। हाँ, तो भैया, हमार खेतवा हऊ है, जौन बगिया देखाती बा, वही बगिया के वही पार बाय। हाँ, तब भाई तो हमरे सब डेराबे करत ही रतिया के भैया, नाहीं तो रखायु लिए। हमार मायू डेरात है, हमरे मलकिनियो बहुत डेरात है खेतवा बताम। देखत हा केतना दूर हमारा खेतवा हऊ, जौन बगिया देखाती बा ना भैया के झिनकी, वही बगिया के वही पार बाय हमारा खेत। हाँ, मलकिनिया आवत है हमरे पीछवा, नाहीं तो दूरी रहा डेरा। अरे नाहीं, एतना डरपोकनी ना है कि यही लगा है, तब हम डेरावा। चला, हम अउती नहीं है ना पीछवा तोहरे, चला हाली हाली लादी लादी लावा जाए, हैं, नाहीं तो। हाँ, तो भैया माई हमारा दामामती बैठिया कासे, और हमरे दुइ जने गाड़ी से ढोइया नाधे हैं। हाँ, भैया ढोए ढोए ले चली हुआँ महारे बगाजी। हाँ, तो बहिनी दीदी, लेकिन गोहुआ का दिना में भले रहा था, चाहे 10 बीघा बोए रहा, चाहे 20 बीघा, और मनई लगाए के कटाई लिया बहिनी चारे दिन में। और ट्रैक्टर बलाए के चाहे जेतना रहे, खरा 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 खरा, थोड़ा देर में 2-4 घंटा में ही दाएं बाएं के बाहरी होइ जात है। हाँ, बहिनी दीदी। अब बहिनी ट्रैक्टर बलाए के वही खेते में खर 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 दाएं लिया, बोरिया का बोरिया लादी लादी लाए के घरे पहुँचाए लिया। अब बहिनी दीदी धाने का दिन में, अउ उहै धनवा पानी में 2 दिन भियावा, तब के लइ जा खेते में बुआवा, तब के उ जामे, वका उखारा, अउ फिन पानी भरा खेत जोतावा, फिन वका बैठावा, फिन चारी दाईं निरावा, फिन पाकै, काटा, फैलावा, झुराय, पीटा, हलुअरा वसावा, तब दरै वाला मशीन बलावा, दरावा, पछुअरा बीना, तब कहूँ खावा बहिनी, बहुत टिटिम्मा धाने में रहत है। आ गोहूँ चाहे 20 बीघा बोए रहा बहिनी, आ बस 2-4 दिन मनई लगावा, कई उठावा रहे, काट के बटुअरे रहा, बस ट्रैक्टर बलाए के खर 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 दाए के तंचई भरे में गोहूँ अलगे, भूसा अलगे, अउ लावा ढोइया नाधा लाए के अपने घरे गाँजा। हैं, नहीं तो धान फान नहीं निक रहत है। ये गोहूँ की तो असढ़वा में बुआई दिया करे, तब बहु भले रहा है, नहीं तो देश भरे के मेहनत लागत वही धाने में। हाँ बहिनी, बहुत जनी उहे भतवा खात हिनी ना, एकदम भतवा फुलाई दिए त ऐसे मोटी होई जात हिनी। हाँ, त मैं उठी बैठी नाई पउतिनी। आ वही भातेन पे सब राजी रहत हिन। हमका त तंचू ना नीक लागत बहिनी दीदी भात, हाँ, नहीं त भात खाई लिए और कुछ न जानी परे न आनी पानी ऐसे। हाँ, कान कैसे सब कहत भात बहुत नीक लागत है। और गोहूँ बढ़िया रहत है बहिनी, चाहे 20 बीघा बोए दिया, ऐसे ले जाए छितराई दिया ट्रैक्टर, वही खर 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 जोताई दिया खेते में, बस दुई पानी भरा, बस गोहूँ तैयार भा, लाई के काट के दाए के घरे धरा, और धाने में गति होई जात है, नहीं तो। हाँ, हाली हाली चल दखिनाही लेके लाई चल महारे बगा जा चाहे। हाँ, नहीं तो कानी के खेते फेते में जाए रखावे, तंचाई भरे में बैठुए लावा जाए। हाँ, तो देखत यहाँ बहिनी दीदी, कैसा बढ़िया मोटा मोटा गोहूँ अब की हमरे भावा बा, देखा, लाई लाई ढोए ढोए मारे बरिए बरिए हमरे सब मारी गांज देहन, यहू बगल वहू बगल, देखत हा, बहुत गोहूँ भावा बा बहिनी दीदी, अब की हमरे बहुत गोहूँ भावा बा, हाँ, नहीं तो अबकी गोहूँ भवा बा, दुनो जेठान हमरे चलिन गए हैं, वह अउबे न करिहैं। हाँ, तो हमरे मालिक परदेस चला जइहैं, दुइये जनी रहबा खाए वाला। और कहाँ केतना चुकबई करे, गोहूँ धरा रहे। अब अगले दइया बहिनी दीदी कुली खेतवा में पुदीना बोए दिया जाए, कुली खेत में पुदीना बोए दिया जाए। और कहा थिन पुदीना बहुत महंग बिकात है। हाँ, तो बहिनी दीदी पुदीना बोए के तो के ढेर के पैसा कमाए लिया जाए बेची बेची। हाँ, नहीं तो। चैतवा मा 4 बजे लगे अंघाई, चैतवा मा 4 बजे लगे अंघाई। होतई सबेरवा सासु गोहरावे, होतई सबेरवा सासु गोहरावे। अरे पियवा ओढ़ावई रजाई, चैतवई मा 4 बजे लागे अंघाई, चैतवई मा 4 बजे लागे अंघाई। जियरा आनंद होई जाई हो, जब गेहुआ पहुँचई दुआरवा। जियरा आनंद होई जाई हो, जब गेहुआ पहुँचई दुआरवा। हाँ, तो देखत या बहिनी के बढ़िया मोट मोट गोहूँ अबकी हमरे भवा बाटे। हाँ, नहीं तो दुनिया न गोहूँ भवा बा अबकी हमरे। ये माई, चल माई, खाना वाना खाइ लिया जाए। लेकिन आई चल खाना दे, खाना वाना खाइ लिया जाए अब। तब एका घर मा धरा जाए, थोड़ी का खाए खाए आराम कइ लिया जाए, तब वही लगे एका ढोए ढोए धरा जाए घर मा। हाँ, हाँ, चल दखिनहा, खाना हमका दे, हम खाई, हमरे बहुत जोर भूख लागी बा। कब कही गई वही ट्रैक्टर के बैठे बैठे, वही ट्रैक्टर के लगे, हमें जोजन होई गवा। आए, अबहीं के जब दाई भवा गोहूँ सब चला आए, तब आवा खाई, चलू दे खाना खाई। आ तहू चला खा दखिनहा, तहू तो बनाई के चली गई, ना खाई है। हाँ, अम्मा चला तोहरे सबका दे, हमहू खाई। आही दाई आहे, देखा अबकी हमरे जवना बड़ा बड़ा गोहूँ भवा बा, अउ बहुत गोहूँ भवा बा बहिनी दीदी, हे देखा, एतना हरिया कहाँ जा पाता है। अब हे देखा बहिनी दीदी, एतना हरिया मारी, सीढ़ी ऐसे जुआरी दे है, यहाँ एतना ढेर के गोहूँ भवा बा। अरे, अब हमरे सब तो चला गए ना, हमरे सबसे गलती भई। अब बूढ़ा घर में हलहिन न देइहैं बहिनी दीदी, काउ करबै करी। ये देखा आयन देखी हमरे गोहूँ काटिन दाइन की वही खेतवा में परा बाटे। हाँ, तो बहिनी दीदी, का जानी कहाँ है हमारा बूढ़ा उढ़ा, नाहीं तो अब हमरे जीव का लागी जाए। ये देखा आए हैं ना बहिनी दीदी, देख के हम चली जाती हैं, फिर कहिया आउब। ललकी आए तो हमहू दोनों मिला सथवा आउब जब आउब। हाँ तो बहिनी, ये गोहूँ हमरे देखे बहुत लालच लागत बा, अबकी हमरे बहुत बढ़िया गोहूँ भवा बा। हाँ तो भैया और बहिनी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो भैया और बहिनी और दीदी, हमरे वीडियो का लाइक कइ दिया और चैनल का फटाफट सब्सक्राइब कइ लिया जा। हाँ भैया बहिनी दीदी, भुलाता ना जा, फटाफट सब्सक्राइब कइ लिया। और वहीं लाल लाल घंटी जौन टांगी बा, ओका दाबी दाबी करिया कइ दिया। और जय राम जी की, जय राम जी की।